गोरी चली नैहरवा, बलम सुसकी दे दे रोवे। बाग में रोवे, बगैचो में रोवे, बाग में रोवे, बगैचो में रोवे। अचरा पकड़ी फुसिलावे, बलम सुसकी दे दे रोवे। गोरी चली नैहरवा, बलम सुसकी दे दे रोवे। गद्दा पे रोवे, गलैचा पे रोवे, गद्दा पे रोवे, गलैचा पे रोवे। अचरा पकड़ी समझावे, बलम सुसकी दे दे रोवे। गोरी चली नैहरवा, बलम सुसकी दे दे रोवे। अरे वाह मटका, गाना तो बहुत बढ़िया गायू। कोयर काटत रहेन दुअरवा पहियर, तहार गनवा सुनेन, दौरा दौरा चला आयन। जब हम आइ पहुँचेन तो तहार गनवे खतम होइ गए। तू कब आयो चिंकी के पापा? ऐ कुछु नाई जी, सासू अम्मा के गोड़ मीजत रहेन तो कहेन लाओ इसे ठो गनवे गाय देई, तो गनवे गाय दिहन। अच्छा बैठो, खाना वाना खाबो, छोटकी से निकरवाए देई। हाँ हाँ, निकरवाए देव खाना। खाना तू बनाई है कि छोटकी बनाई बा? काउ बना है खाना मा? कहा वह बनाई है खाना, 10-15 दिन आए होई गे बाय वन्हे, अब कह दे अब साथे लाग लपटियाए के खाना वाना बनवावा करें। हाँ हाँ बेटवा, वहू बनइहैं खाना। अब 10-15 दिन आए होई गे बाय वन्हे, कह दियब कि अब तू बनावा करो खाना, वनहू खाते खायो बनावा। छोटकी रे! का हुआ बड़की जिज्जी? तोहार जेठ आए है, तो लाओ खाना निकाल के दे दियो, खाए लिए, भुखान है। ए बड़की जिज्जी, हमरे कहाँ खाना निकाले आवत है? हमरे घरे तो सब नौकर चाकर करत रहे, काम धंधा करे, खाना पीना बनावे, निकारे, परसे, खवाए हमरे नाई आवत। के केतरा खाए, के केतरा नाई खाए, के एक रोटी खाए, के दुई रोटी खाए, के एक कौर खाए, ई सब काम हमसे नाई होए बड़की जिज्जी। अब बड़की जिज्जी, हम इतने बड़े बड़वार घर के बिटिया होई, खाना अपने निकाल के तो कभो खाइत नहीं, एक गिलास पानी लेके नहीं पीत, सब हमरे घरे नौकर चाकर दियत लियत हैं। एक छपरा कुरिया में ही हम कहाँ आइत? अरे हम तो बड़े बड़वार घर मा रहित, लेकिन का करी, हमें अपने आदमी से प्रेम होई गए, तो यही नाता हम बियाह कई के घर मा चली आएन। ये घर मा हन तो खाली हम अपने पति के लिए हन, और केहू के लिए नहीं हन। अहि रे मोरी मैया, ई तो जौन मेर ठहा के जवाब दे दिहिस। एकरे तनिको शरम लिहाज वक्त कुछ हइये नाई है कि हमार जेठ जी खड़ा है, हमार जेठानी है, हमार सास है। ए मान लीन तू बड़े बड़वार घर के होबे करो, लेकिन थोड़े तो तुहें इज्जत मान सम्मान अपने से बड़ा करही के चाही। ऐ जरे जाए बहिनी। अच्छा तो ऐसे चली जाओ, कम से कम बोले के तो तमीज सीख लियो। अई अम्मा, तमीज से का बोले वाली बात ही है सासू अम्मा? जौन सच्चाई रहा, जौन बताए दिहन कि हमरे करे धरे के कौनो चीज नाई आवत। अच्छा ठीक है, हम जाइत ही अपने रूमे में ही आराम करे, क्यों हमें बार बार डिस्टर्ब ना करो। अभी के हमरे भैया भाभी के फोन आयल है लंदन से, उन्हीं से वीडियो कॉलिंग बात करत रहन। अच्छा ठीक है, जा मोटकी तहीं ले आओ, खाए ली खनवा, भूख बहुत जोर लागी है। अरे अम्मा, कितने बड़े बड़वार घर का ई छोटकी है। अरे बड़े बड़वार घर के होबे करिहैं भैया, हमें का पता। दोनों जने पढ़त लिखत रहे, प्यार होइ गया, लव मैरिज बियाह कै लिहिन, हमें तो कुछ पते नहीं है। आ जाए छोटकऊ तो पूछी कि कितने बड़े बड़वार घर के लइके आए हैं हो। ए, चाहे लव मैरिज कई के लाए हैं, चाहे अरेंज मैरिज कई के लाए हैं, ब्याह तो कई के लइके आए हैं, और चाहे जितना बड़े बड़वार घर के हुए, अब तो उन्हें निबाह के पड़बे करे। चाहे जितना बड़े बड़वार घर के हुए, लेकिन जोने घरे आए हुए घर के जैसी स्थिति परिस्थिति है, वही मेर में उन्हें निबाह के पड़े, वही मेर में तो उन्हें रह के पड़े। अब ऐसे थोड़ो है कि बड़की पतोहिया हमार घर से बहरे तक सारा काम करे, घरो करे, बहरो करे, वह महारानी के तरह बैठ के खइहैं, ऐसे लेटर लेटर जवाब दे हैं। पूड़ी सब्जी पनीर के बनाए हैं, लियो खाए लियो। ठीक है, लाओ दे दे मोटकी, खाए ले। जाई निकरी खेते, सरसों पाकी गए है, झरा जात बा, काटे के बा, केरइयो पाकी गए बा, उहो काटे के है, आलू खोदे के है, सारा बड़े खोदी खाए लिए तो है। ऐ सुख से खाए लियो आराम से, फिर जायो, चाहे सरसों काटे, चाहे केराव काटे, चाहे आलू खोदे ओदे, है नहीं तो काम तो चौबीसों घंटा करे के बा, कम से कम 5 मिनट शांति से बैठ के खाए तो लियो। दाल भात नहीं बनाए पाएन, देर होत रहा, तो हम कहे लाओ सब्जिया और पुड़िया बनाई ली, का पता बा दलिया चौरा छोटके बनाई लिए, तो वही तो साफे जवाब दे दी, देखबे की हो। ए जाए दियो, पुड़िया सब्जी खाए लेत हई। हमार मनपसंद फेवरेट पनीर के सब्जी बा। सब्जिया बहुत टेस्टी बनाए है उ। रहे दियो, जाए दियो, नहीं बना तो नहीं बना जौन। ला सासू अम्मा, लाओ, गोड़वा यहर करो, लाओ तेलवा लगाए देई। अरे रहे दे पतोहिया, उतना देर तक तो तेल लगाए के मालिश वालिश किहो, अब रहे दियो, जाओ अब। अरे कौनो बात नहीं सासू अम्मा, लाओ लगाए देई। आइ गयो छोटकऊ, आज बड़ा जल्दी आइ गयो ड्यूटी से। हाँ भैया, आज जल्दी आइ गेन, थोड़ा सर सामान लेके आवक रहा, तो यही मारे जल्दी आइ गेन। चला गेन मार्केट, छोटका खरती साड़ी वाड़ी लेके आवक रहा, तो वह लेके आयन है। हे भौजी, देखो सड़िया बढ़िया बा? हम का देख ली भैया, तोरे पहिरे तोरे दुलहिन का बा तो वह अपन मन पसंद करे, गोहराई दो अपन देख लिए वह। तहार पसंद हो, उन्हें पसंद ना आए भौजी। ला भैया देखाओ खोल के। लियो भौजी, तुहू देख लियो, अम्मा तुहू देख लियो, फिर छोटका का बलाई के दे दीन जाए। लियो सासू अम्मा, तुहू देख लियो। अरे देखती हूँ ना मोटका दुलहिन, तू देखो, तोरे सबका पसंद पसंद अलगे है, हमार पसंद अलगे है। पुराने जमाने के मनई हो, देख लियो, पसंद कर लियो तू। बढ़िया है साड़ी बेटवा। देवर राजा, साड़ी तो बहुत बढ़िया लेके आयो। किनारी देखो कितना मेहरून मेहरून के कितना मस्त कलर है और मुलायम भी है। आजकल यह साड़ी चलो है, बहुत बढ़िया पसंद है तोहर देवर राजा। भौजी, तुहैं पसंद है साड़ी तो तुही ले लो यका, सीमा खरती दूसर ले अइबे। ए नाही देवर राजा, साड़ी हमरे लगे बहुत है। और ये बही नई नई शादी भय बा छोटकी कहिया, छोटकी कहिया दे दो बलाई के। छोटकी रे! का है दीदी? देख छोटकी, देवर राजा तोहरे खरती साड़ी लेके आए हैं। देखा सीमा, तोहरे खरती साड़ी लाए हैं, बढ़िया है? ई कौन मेर साड़ी है? कै रुपया वाली हुए? ई के साड़ी का मतलब है, कै रुपया वाली है? तुहैं अच्छी लाग कि नहीं लागी, बताओ पहले। अरे बतइबो केतरे का है? ज्यादा का नाई है सीमा, बस खाली 1200 का है। 1200 के साड़ी लेके आए हो हमरे खरती? ए 1200 के साड़ी तो हमारे मम्मी पापा भैया भाभी हमरे घर के नौकर चाकर कहिया दे देत हैं। मान लीन तू गरीब हयो, तोरे साथे हम ये झोपड़ी में हिया रहित है अपने पति खातिर तोहरे खरती, और तू हमें 1200 के साड़ी लेके आए हो पहरावे खरती। इतनी सस्ती साड़ी, इतनी सस्ती साड़ी हम नहीं पहनब, हम इतना बड़े बड़वार घर के बिटिया होई। अरे भैया, केतरे बड़े बड़वार घर के बिटिया तू कोर्ट मैरिज कई के ले आयो बियाह? आय, घर द्वार तू देखे रहबो ना, केतरे बड़े बड़वार घर के ये हुए। कहो सीमा, पहली बार तुहैं हम अपने मनपसंद के गिफ्ट लेके आयन हैं साड़ी, और तू कहत ही इतनी सस्ती साड़ी हम नहीं पहनब। मान लीन हम थोड़ा कमे दामे के ले आयन, इतना हमरे कमाई धमाई नहीं है, तो तू हमारी बेइज्जती करे थे हो, हमरे घर वालन के सामने बेइज्जती करे थे हो तू, ई में तुहैं करे के चाही? यमहा बेइज्जती वाली कौन बात है? इतना सस्ती साड़ी तो हमरे घर के नौकर चाकर नहीं पहनते, तो हम कैसे ले लेई और कैसे हम एका पहिन लेई? एमा बेइज्जती वाली कौन बात है? और हम कितनी बड़े बड़वार घर के होई, तुहैं पता नहीं है। कितना सिक्योरिटी गार्ड, कितना होम गार्ड, कितना वॉचमैन सब हमरे घर मा लाग है। तुहैं का पता है? तू हमरे घरे कभो गईल नहीं हो और तुहैं हमरे घरे जा ही नहीं दे हैं। सब हमरे बॉडी गार्ड लोग है, सब सिक्योरिटी गार्ड लोग है। जब तुमसे मिलेन तो बहिरेन मिलेन, स्कूल में मिलेन, कोर्ट मैरिज किहन तो बैग उठाई के कोर्ट मैरिज में ही डायरेक्ट चली गयन। कोर्ट मैरिज कई के तोहरे घरे चली आयन, तो हमारे घरे देखबे न किहो, कितना बड़े बड़वार घर के हम होई। का रे छोटका, बिना एकर घर दुआर देखे तू बियाह कइ लिहो? अम्मा हो, हमें इनसे प्यार होई गए तो हम शादी कइ लिहन। हमसे का मतलब है, चाहे गरीबे घर के रहें, चाहे अमीरे घर से रहें, हमें तो खाली सिर्फ इनसे मतलब है। जब से इन्हें बियाह कइ के ले आयो, तब से हमारे मिरिये झारत थी, बड़े बड़वार घर के बिटिया होई। इतना बड़े बड़वार घर के बियाह कइ के का करे लेके चला आयो? अपने घर के स्थिति परिस्थिति सब कुछ जानत रहो, हियाँ आई के मिरी झारत ही, न कोनो काम धंधा करे, न कुछ करे, सारा काम तो हमार बड़की करत है। खाली बस ये ओली का अपन आराम करत ही, फरमावत ही। अब साड़ी लेके आयो, तो वो इनके मन के नहीं बाटे, तो कै हजार के साड़ी लेके अइबो तब इनके मन के हुए? जब उतरा कमाई धमाई नहीं बा, तो जैसे ओढ़ना रही ना, वैसे तो गोड़ पसारे के रहा। जब तोहरे कमाई धमाई नहीं रही, तो इतना बड़े घर के बिटिया का करे ले आयो है? का हो सीमा, काहे इतना हमार बेइज्जती करे थी घर भरे के सामने? जब हमरे प्यार खरती आए हो, तो एडजस्टमेंट करो। और यह हमसे काहे सुनीत है, तू कामो धंधा कोनो नहीं करवावतू, खाली सारा दिन वल्ली बैठी रहत हो, तो काम धंधा तो करवावा करो। भौजी हमरे सारा काम अकेले करत ही। का है हमार डार्लिंग, यस कौनो बात ही नाई है। यह झोपड़ी महिया हम रहित है, ई खाली बस तोहरे खातिर रहित है। तुहसे प्यार करेन हम, तब तो यह झोपड़ी महिया आएन हम। और कौनो न कौनो मेर तो एडजस्टमेंट हम करबे करब। और कभो कभो हम अपन बताए देइत है कि हम इतने बड़े बड़वार घर के होई, और जौन सच्चाई है वो तो हमें बतवही के पड़े। और रही बात काम धंधा के, तो काम धंधा तो कहियो अपने घरे करेन नाई, और ना हमरे कामे धंधा करे आवे। लेकिन कौनो बात ही नाई है, काम धंधा आवत नाई। अब हमरे जेठानी जी जब काम धंधा करत ही, तो काम धंधा हमहू तो करे के पड़े। अब कौनो मेर धीरे धीरे सीख लेब, तो काम धंधा अब हमहू करे लागब। हाँ, अब किही ना हमार डार्लिंग, अब हमरे मन के बात। जब तू हमरे प्यार करती है, घर में आए हउ, शादी के हउ, ये झोपड़ी महिया हउ, तो काम धंधा तो तुहे कौनो न कौनो मेर एडजस्टमेंट तो करे ही के पड़े। और काम धंधा सीख लिहू, अपन काम धंधा हमरे भौजी के साथे मिलके किहू। ला हमार जेठानी जीजी, हमरे पति जी इतना प्यार से हमरे खातिर साड़ी पहली बार लेके आए हैं, तो लाओ दे दो, हम जब हमारे मन कहे तो पहिरब ओढ़ब कुछ दिन, नहीं तो जाब अपने नैहरे तो अपने नौकरानी ओकरानी के हियाँ दे दियब। ए छोटका, इतना प्यार से हमरे देवर राजा तुहे खातिर साड़ी लेके आए हैं, तो पहिन डारियो, नौकरानी ओकरानी के हियाँ ना दिहो। अरे हमरे सब नाई सस्ती मद्दी साड़ी पहिनित, कुल मेर पहिना जात है छोटका। ए जी, टेंशन ना लियो तू, तहार लाई साड़ी हम पहिरब, केहू कहिया नाई दियब। ठीक है हमार डार्लिंग, पहिन्यू, देखब पहिन के कितना अच्छी लागत हो तू। अच्छा ठीक है जी, जाई धै आई साड़ी अपने रूम महिया। ए भौजी, सीमो कहिया धीरे धीरे काम धंधा करे सब सिखाए दियो, जने तोरे साथे काम धंधा करे लागे। का करी भौजी, हमें नाई पता रहा कि इतना बड़े बड़वार घर के हुए, प्यार होई गए, शादी कै लिहन, और इन्हों कहिया होई गए, यो हमरे साथे चली आई झोपड़ी महिया। और हे अम्मा, तुहू माफ कइ दियो हमें, का करी अब। चलो भैया, कौनो बात नाई है, मानित है बड़े बड़वार घर के हुए, तुहें प्यार होई गया, ब्याह कई के ले आयो, लेकिन ई बड़की पतोहिया हमार घर का सारा काम करे, घर से बहरे तक वो वल्ली बैठी रहे, तो वो तो नाई अच्छा लागत। कहा हमार मोटकी चार काम करे, तो दुई काम तो एक काम तो वे कई लिए। ठीक है अम्मा, समझाए देबे। हेलो, हाँ बिटिया, क्या हो रहा है? कुछ नहीं होत है अम्मा, बैठी हैं। एक ठो तोरे साड़ी लेके आए हैं दमाद हम्मे, हरी हरी, तो ले आई तुहें दे दियब, तो ओका अपन पहिरियो ओढ़ियो। ए बिटिया, दमाद बाबू साड़ी लेके आए हैं, तू ओका पहिरू, इतना प्रेम से ओकर अनादर ना किहू। हे अम्मा, हमरे लगे कमी कौनो थोड़ो है, दूसर लेके आई हैं। अच्छा ठीक है अम्मा, बाय। जब लंदन से लौट अइबू, त फिर मिले आइब हम। सीमा, कब तोहरे मम्मी पापा भैया भाभी लंदन से अइहैं? का है जी, भैया के ड्यूटी बहुत सख्त है, बहुत कड़ी है। तुहें पता है कि हमार भैया बहुत बड़ा साहेब है। कहत रहे 10-15 दिन में आई जाब, जब 10-15 दिन में आई जइहैं तब आपन मिलो। जबरदस्ती वह कोर्ट में जब हमरे से शादी करा गया है, तो जब कोर्ट वाले बलाइन है, तो वह तोहर भैया आए रहे, तो वह 2 मिनट खातिर मिले मिलाप भय रहा। अब तो रिश्तेदारी होई गए भाई, वह घर के दामाद होई गए हम। अपने बहिन का शादी हमरे साथे केहे है, तो अब तो अपने घरे हमें बुलावे, अब तो मिलब मिलाप रिश्तेदारी के रिश्ता अपन जोड़ा जाए। हाँ, हाँ, काहे नहीं? मम्मी पापा आए जइहैं, भैया भाभी आए जइहैं, तो चला जाए पचफेरा के रस्म करे अपने से पहली बार। का है सीमा ई, अब तो हमरे साथे शादी होई गए है, और जब हमरे साथे इतना गरीबे घर में आई गए है, तो कौनो न कौनो मेर एडजस्ट करबे करो। काम धंधा भौजी के साथे हमरे लाग लपटियाई के करावा धरावा करो, कहे वाली काम न हुए, बेइज्जती हमरे दोनों जने कहीं अब न महसूस हुए कि केहू कुछ कह न पावे कि काम धंधा नहीं करती। ए जी, जौन कुछ करत हई हम, जौन तोहरन खरती तो करित हई, तोहरन प्यार खरती तो यह घर में आए हन, नहीं कहाँ हम ये साड़ी लुगा पहिने वाली रहन। अरे हम बढ़िया बढ़िया महंगा महंगा जींस टॉप पहिनत रहन, और कहाँ हम यह तोहरे प्यार खरती देखो साड़ी वाड़ी लपेटे लागेन, पहिने लागेन, और हमरे सड़ियो पहिने नहीं आवत। और सासू अम्मा कहीं मूड़े पर से पल्लू नहीं गिरक चाही, तो देखो ई मूड़े पहिर पल्लू भी लेहे रहित है, अक्को मिनट का नहीं गिरे दीत जी। अरे हम तो तोरे खरती देखो साड़ी वाड़ी कैसे पहिने लागेन, मूड़े पर से पल्लू नहीं गिराइत। और कहाँ हमार भाभी वाभी हैं, बढ़िया लंदन महिया रहत ही, कितना बढ़िया बढ़िया जींस टॉप लेगी कुर्ती पहिनत ही। और हमार मम्मी हैं, कहाँ अपने पतोहे से पहिरावत ही। बढ़िया भाई शहर कहर महिया मॉडल महिया रहे वाली, तो मॉडल के हिसाब से रहिहैं कि अनपढ़ गँवरों की नहीं 5 मीटर का साड़ी लपेट ले हैं। हाँ, हाँ, उ तो हइये है। शहर कहर महिया भाई रहत ही तोरे भैया भाभी लोग, तो मॉडल से तो रहबे करिहैं, लेकिन तू हियाँ गाँव गिरान महिया आए है, देहाती महिया, तो भाई साड़ी तो पहिरे ही के पड़े। गाँव का इहे रिवाज है कि सब मेहरारू आपन बिटिया साड़ी पहिरें।